एह घर वाले सारन के का कही, कौनो बढ़िया नाव धरावे चाहत रहा, अमिताभ बच्चन चाहे अमरीश पुरी। धराए दिहन हमार नाव कल्लू। जेतना नीक हमार नमवा है, उतने नीक हमार किस्मतियो है। अवर घरे वाले से जल्लाद हैं सूर्य देवता, कहत हैं कि जब तक तुहार शकल हम आधार कार्ड से मैच नाहीं कराए देबे, तब तक हम दम नाहीं लेबे। अरे कल्लू, का बात है दोस्त? अरे कौनो बात नाहीं है यार। अरे नाहीं भैया कल्लू, तोहार शकल देख के बतावत है, कौनो बात तो है जरूर। सुखे काका यार, भुकभुकी देखो ना चढ़ाओ यार, कहत है ना कि कौनो बात नाहीं है। अरे रुक जाओ भैया कल्लू, कब से यार इतनी कड़ी धूप है, प्यास लगी है, पहले थोड़ा पानी पिलाओ यार। अरे यार सुखे काका, वही पनिया पी ले गए यार। अरे वही पनिया सबे मैदान के क्या आवत है। का कहत है तैं? काव नाही, सही कहत है हम। बहुत बड़ा कमीना है यार तैं तो। तोका पहिले ई बात बतावे नाही चाही कि हम मैदान कइ के आवत हैं। अब बताओ, तैं बाटल लाइ कइसे बैठा बाटे, और गर्मी के सीजन चलत बाटे भाई, चाहे जे आए, पियास लगा रहे उ तो पीबे करी। कम से कम तोका बता दे चाही ने कि बाटल न लाए, ई मैदान वाला है। अरे त सुखे काका, एमन तोहार गलती है, पहिले तोहे पूछे चाही ने, ई का चीज के बाटल है, एमन का है का ना है, बस ऐसे लइके गटागट पी लेबो। तैं तो यार हमके बहुत बड़ा कष्ट दे दिहे यार, कम से कम तोके बतावे चाही ना, बताओ तैं मैदान वाला तैं पानी हमके तैं पिलाए दिहे। अरे यार सुखे काका, तू यार एकदम से झक्के हो का? अरे तोहे कम से कम पूछे चाही ना। आज तो बहुत बड़ा अनर्थ होइ गया भैया। अरे यार सुखे, का भय यार? अरे तोहार मुंह पेट दुनहु चलत है का? अरे बनवारी भैया, तू नाही जानत हो यार, आज तो हमरे साथे बहुत बड़ा स्कैम होइ गवा। अरे कलुआ, ई कलुआ। अरे का भय यार कलुआ के? अरे कलुआ तो हमरे सामने खड़ा है, अरे सही सलामत तो है। अरे का भवा कलुआ का? अरे नाही बनवारी भैया, ई सार कलुआ के कुछ थोड़ी नाही भवा बाटे। अरे ई सार का बताई, ई आज तो हमके मैदान वाला पानी पिलाए दिहस भैया। का भय, का कहत है? मैदानवा वाला पनिया तोके पिलाए दिहस? अरे बनवारी भैया, हमरे बात के अगर विश्वास न हो तो कलुआ का पैर के लगे देख लियो, मैदान वाला पानी देख लियो, ओकरे पैर के पास गिरा है बाटल। का कहत हो, मैदान वाला पानी? अरे पागल, ई मैदान वाला पानी थोड़ी ना है। अरे ई तो बिसलेरी वाटर है। अरे देख लियो, अबे एकदम सा सील पैक, अभी खोला थोड़ी ना है। अरे बनवारी भैया, सील पैक के मारो गोली, अबे ई हरामखोर यही लेके मैदान का रहा। सील पैक तो मान लियो, बटलवा तो रहबे करा। अरे यार सुखे, एकदम से चूतिए हो का? अरे नाही बनवारी भैया, हम तो चूतिया तो नाही है यार। सुने में आवत है कि चूतिया के चार कान होत है, हमरे तो दुइये है। अरे नाही हरामखोर, तैं हमार बात तनिक समझे के कोशिश कर। अरे हमार कहे के ई मतलब है कि जब बाटल सील पैक है तो ई मैदान करे कहाँ से लेके जाई? अरे हाँ बनवारी भैया, बतिया तो तुहारो सही है। अरे सही नाही हरामखोर, 100% हमार बतिया सही है। बात कुछ ऐसन है कि बटलवा हम ही लेके आए रहे। गर्मी बहुत तेज पड़त रहा तो हम सोचन कि पहिले चली बटलवा लेके रख दी, तब माल तनिक 5-10 मिनट लेटे लियाओ, तब कोनो दिक्कत नाही है। लेकिन बनवारी भैया, जोने तू माल के बात करत बाटा, देखत बाटी यार, ई गर्मी में चारों तरफ सन्नाटा सन्नाटा बाटे, केहू दिखाई तो नाही पड़त बा। अबे हरामखोर, इतनी बड़ा बाटल लेहे बाटी हाथे में, तोके दिखाई नाही पड़त बाटे? अच्छा अच्छा बनवारी भैया, अरे तू दारू के बात करत बाटा का? हम तो कुछ और समझत रहन। भगवान कसम, किसी दिन निपटाई देंगे तुम्हें हम। लेकिन भैया, ई कलुआ, ई कलुआ सार जितना देखे में सीधा लगत है ना, ओसी 1000 गुना हरामी है ई सार। अरे का यार सुखे, काहे ई कलुआ के पीछे हमेशा पड़े रहते हो? अरे हमका ई बताओ कि कलुआ तहार कौन सा घर फूका है? अरे बड़के बप्पा, तू न जनबो इनकर हाल, इनके थमारी हमके हरामी बोलत बाटन। अरे जवन तू बटलवा हमके देहे रहा, जौन बटलवा निचवा गिरा बाटे, यही बटलवा हम लेके बैठा रहन, इन पहुँचते मन दो तीन घूंट पी ले गयन, और जब पी ले गयन हम कह देहन कि ई मैदान वाला बाटल है, उतने पे न उल्टे पलटे लगन, वहीं पे हमार गुस्सा उतारत बाटन हमरे ऊपर। काश अगर यही बात सच हो गया होता तो कितना अच्छा होता कल्लू। अरे बनवारी भैया, हमका एक बात ये बताओ, मान लो ये कलुआ लड़का है, लड़का ही कह दिया, अरे यार तुम भी ऐसी ऐसी बातें कर रहे हो, का लड़का लगे हो का? इतना तेज गर्मी है, हम सोचे तनिक चले पौआ उआ लेके मार लिया जाए, शरीर थोड़ा ठंडा हो जाए तनिक गर्मी से बचने के लिए, तो सारे तहुई में हाड़ बन के बाढ़ कूद पड़े। हमका एक बात ये बताओ भैया बनवारी, माने दारू पिए गर्मी दूर हो जाई हो? माने सार तैं एकदम से झक्के है का? देखो बनवारी भैया, हमसे कायदे में बात करो, हम बताए दे रहे हैं। हमका ये बताओ सारे, माने सुरती खाए शरीर में जब फुर्ती आ सकत है, तो दारू पिए शरीर में ठंडी नाही आ सकत है? अरे माने एकर का मतलब है भैया बनवारी? हम तो तोहार कुछ बात समझन नाही। अरे सुखे काका, रहा दियो, ज्यादा समझे के बात कोशिश ना करो। अरे बड़के बापा के बात समझे के लिए ना खोपड़ी का जरूरत होता है, और वो तोहरे पास है नाही। अब हम यहाँ से हट जाए, वही हमरे लिए है भलाई। नाहीं त हमके तो लगत है हमरे हाथे होइ जाए एक जने के खून। तोहार बाप और दादा कबो माछी ना मारे होइहैं और तू इतनी बड़ी बड़ी फेंकत हौ। ए भैया बनवारी, अपनी जौन जुबान बाटे ना, तनिक दबाए के बात करो। बापे और महतारी के ऊपर पहली नंबर जाओ ना, हम बताए दे रहे हैं। नाहीं त हमसे बुरा केहू होई नाहीं, हम बताए दे रहे हैं। अरे उ तो तय हबे के है सारे, तोके देखत मन ऐसे लगत है कि डायनासोर के प्रजाति अभी विलुप्त नहीं हुए हैं। ए बनवारी भैया, हम बताए दे रहे हैं, हमसे कायदे में बात करो, खोपड़ी ना सटकाओ हमार। अरे हम तो तोहसे बहुत कायदे में बात करत है, यही कारण है कि जो सही सलामत खड़े हो यहाँ पे। अरे ना, ना, नाहीं तू का कइ लेबो, का कइ लेबो हमार, बतावा हमके तो। अरे हम तो कुछ न कइ पाउब न, यही के मारे तो चुपचाप खड़ा ही। अरे हमके तो पता बाटे तै सारे 100 जूता के आदमी बाटे, और उतना तो हम मार न पाउब, उतना तो मारत मारत हमार हाथ खुद ही पिराए लगी। यही के मारे कुछ मारे पीटे के तैयारी नाही करत बाटी। अगर दू जूता के आदमी होते न, तुरंते मारत मारत हम सुधार देत। अब तै तो है 100 जूता के आदमी, अब केतना मारत तोके, तै तो बेहा है न। अरे काहे बतिया इतना फुसुर फुसुर, आराम आराम बोलत हो? अरे तेज बोलो। अरे तोहरे डर के मारा धीरे धीरे बोलत है, और काहे? हमसे तो बात करे बिना अच्छे अच्छे लोग मुनमुनात हैं और धीरे धीरे बात करत हैं। ऐसे बात करा करो तो हमसे डर के बात करा करो। हाँ सारे, तू तो बहुत बड़ा तोप है ना। तोहरे लोग दुन्हौ लोग में यार बस यही बात है, हाथ पैर में दम नहीं, हम किसी से कम नहीं, बस वही हाल है तोहरे दुन्हौ जने का। अरे ते जनते नाही यार कल्लू, ई सार सुखवा पूरा के पूरा ऐब से भरा है। अरे तुहूँ तो भरा बाटा पूरे ऐब से, कौन तू खाली बाटा? हमको तो लगता है अब तुम ऐसे नहीं मानोगे। हाँ बिल्कुल नहीं मानेंगे, और निपटना हो तो निपट लियो हमसे। एक बात है भैया, तोहरे दुन्हौ लोग में पटई चाहे न पटई, लेकिन तोहरे दुन्हौ जने के बीच में हमार टाइम पास बहुत बढ़िया कटत है। अब चली भैया, हमार होइ गया टाइम, अब चली हम चौराहे पे। अरे कलुआ, हमके ई बताओ कि अबहिन तक काहे ना गए रहे चौराहे पे? अरे का जाई यार, देखत रहन तोहरे दुनाव लोग के बीच में तनिक नोक झोंक होत रहा, तो हम सोचन तनिक टाइम पास के ली, और घमो बहुत कड़ा रहा, अब घमो तनिक कम होई बा, अब चली तनिक चौराहे पे माल पानी देख लिहा जाए। जा बेटा, एक आध बार पिटाबा तुहूँ बहुत कस के।